बतावा ले बहिनी, एक ठो छबनी रहा, कहूँ तनी गोबर कंडा बीन लावत रहेन, वह कोई तूर डारा। बतावा बहिनी, 8-10 साल से चलत रहा, खरी वरी से लीप दियत रहेन। अब के जाने कौन मुरहा लड़का वका तूर डारिन ही। अब का करी, एक तो भगवान इतना गरीबता दिहा है कि खाई कटते ना है, छबनी कहाँ से खरीदे जाई? अरे हे अम्मा, कुछ पैसा दे देती तो तनी चड्ढी ले अउतन, हमरे चड्ढिया ही नाई है, फाट है। कई मर्तबा सिलेन अबउ फाट फाट जात है, रुकता ही नाई है। बिना चड्ढिए के आज पैजामा वैसे पहिर लिहन है। अम्मा, तनी कुछ दे दियो पैसा, जाई ले आई बजरिया से। अरे भैया, तुहू जवन बात करत हो, बताओ, घर मा खाए खाइए नाई है और पैसा तुहें दे दी, चड्ढी ले आओ। अरे खाली पैजामा पहिर के गुजारा करो कुछ दिन, का करबो? अरे अम्मा, तो हम कई दिन ऐसे निभाही? बताओ, एक चड्ढी लाए रहा, 2 साल पहिरेन, अब केतना हम पहिरी? अब बिना चड्ढी के पैजामा नाई पहिर जात है महतारी। अब हम का करी? बिना चड्ढी के कोई कपड़ा पहिर पावत है? अब हम दे दे थोड़े बहुत पैसा वैसा, जाई ले आई, लोकले सोकल ले आई, और का करी? बिना चड्ढिया के हम नाई पहिर पाइत हन अम्मा कच्छिया। अरे भैया, जवन कुछ यहर वहर मजूरी मेहनत कई के लाइत हन, तो तोहरे पढ़ाई लिखाई में सब जात है। अब हम कहाँ से लेके आई तब खर्चा घर के चलाई कि तोहार पढ़ाई लिखाई कराई, कि हम का करी बताओ? हम बड़े अफसोस में यहाँ हन। एक ठो छबनी रहा कि कहूँ गोबर कंडा बीन लावत रहन, वह तूर डारेन लड़के, मुरहा लड़के के जाने कवन। अब का करी भैया, कहाँ से गरज निभाए? भगवान इतना गरीबता दिहा है कि अब कुछ कहत नाई बनत है। अम्मा, हम तो एक बात कहित हन, हम पढ़ेन लिखेन अतना दिन से, कौनो मेर मजूरी मेहनत करके पढ़ाई लिखाई, अब कुछ नाई पूर लागत है, तो हमार एक इच्छा कहत है कि हम चला जाए कहूँ देश परदेश, पैसा कमाई और तनी तहार से कुछ गरीबता दूर हुए। का करो, तुहूँ सभे बहुत गरीबता झेलत हो, तो कुछ कमाई लेई, थोड़ बहुत दई दे घरे, तुहूँ सभे तनी नीक सुख जिंदगी जियो। अब पढ़ाई लिखाई छोड़ दी अम्मा, का करी? अरे भैया, अब हम का करी, हमरे बड़ी गरीबता है, पैसा कौड़ी है ना है, कवन मेर पढ़ाई लिखाई, हम का करी? अम्मा, तब हम्मे आदेश दियो और कुछ किराया भाड़ा यहर वहर से कर्जा पानी लेके दे दियो, हम चला जाई बम्बई, कुछ पैसा कमाए के भेज देबै, तब जेकर कर्जा लिहा जेकर दे दियो। अब भला घर के खर्चा तो चली, साग सब्जी तो चली, भूखा ही सभे रहा जात है। कौनो टाइम सूख रूख रहत है, कौनो टाइम बुहाव ना रहत है। महतारी, इतना गरीबता चलत है, तब हमें पढ़ाओ लिखाओ ना। अब हम जाइत है देश परदेश कमाइत है और का। ठीक है भैया, जाओ कुछ कमाई लियो तो ठीक है, का करी भैया। अरे अपने अखिया से लड़कवन का दूर नाई करा चाहत रहे कि कुछ पढ़ लिख लिए, कहूँ नौकरी चाकरी लाग जाए, लेकिन अब का करी, बहुत रुपया पढ़ाई में लागत है, पढ़ाई लिखाई ना पैबे हम भैया। जाओ चार पैसा कमाओ, कुछ हमहू सबका दियो, तनी गरीबता दूर होए, खाए पिए के होए, और का करी अब। अच्छा ठीक है अम्मा, जा हमार बैग वैग पैक कर दो, हम जाइत है अब। का करी बहिनी, अपने लड़का कहिया अपने आँखी से दूर नाई करत रहन, लेकिन गरीबता बहुत है, हम का करी? लड़का हमार जात है देश परदेश, कहूँ कमाई, चार पैसा पाई तो तनी हमार सबके गरीबता दूर होई। जाई लड़का के अपने बैग वैग पैक कई दे, कपड़ा लत्ता धई दे, बड़की पतोह से कह दी तनी पूरी सब्जी बनाए के बांध दिए, लड़का लंचवा खाए ली रस्तवा में यहाँ। का करी, करेजवा खुरचत है, हमार लड़का जात है देश के वटने कमाए, लेकिन अब का करे, पेटवा ले उहै, जब पेटवा न भरी तब का होई? गरीबता बड़ा बेकार होत है। आई पैसवा जो कुछ कराए डारे।